हाँ, बड़ा ठंडा पानी बाटे दादा। हाँ। नहाए आयन बेटवा। बेटउआ, ए बेटउआ, का होइगे दादा? काहे मुँह लटकाए बैठा बाटे हो? कलुआ, ए कलुआ, ये दोनों भाई का का होइगे दादा? काहे मुँह झुरवाए के बैठा बाटे? जैसे लागत है कितना बड़ा विपदा फाट पड़ा बाटे ये सबके ऊपर। अरे दादा, कहूँ हमार पैसा तो नहीं चोरी होइगे? काहे का कि ये सब ऐसे सड़ा सड़ा मुँह बनाए बैठा बाटे। देखी जाए के। है, हमार पैसे वाला परसवा तो धरा बाटे। तो ये दोनों जने काहे कोहड़ा यस मुँह बनाए बैठा बाटे? झिनकुआ? हाँ, नहाए आयु का अम्मा? हाँ, नहाए आयन। का होइगे? काहे के नाते मुँह लटकाए बाटे हो? अरे कुछ नहीं अम्मा। अरे अम्मा! का होइगे कलुआ? अरे अम्मा, ना पूछो। अरे बतइबो दादा का भय? अरे अम्मा, गजब होइगे। अब का होए अम्मा? अरे भाई, डरवाओ ना हमका, बताओ सीधे सीधे का भय? हमार एकदम जीव बैठा जात बाटे, ऐसे रोइबा तो हमरे हार्ट अटैक आई जाई दादा। अरे अम्मा, कैसे बताई दादा, हमार भौजी हेराए गईन। सही मा? अरे, अचानक सुनेन ना, यही के नाते दिल हमार एकदम से बैठ गए, हँसी छूट गए डर के मारे कि कैसे होइगे दादा, कब होइगे। मारे दुख के हँसी निकरि आइस हमरे। लेकिन हमरे ई नहीं समझ में आवत बाटे कि तू काहे भकल पसारे है, जेकर दुलहिन बाटिन, वे तो चुपाई मार के बैठा है। अरे तो का करी दादा, रोहिन के देखाई तो कुछ होए वाला तो है नहीं, यही नाते चुपाई मारे बैठा है। चलो पिंड छूट, यही का कहथिन बहिनी, आए मौका लइगे तोका। हमें हेरुआवे के ताई आए रहिन और खुदे हेराई गइन। भगवान तोहार लीला अपरंपार है, बस इतना किहो कि दोबारा लौट के ना आवे। और वैसो भी कहाँ आए पइहैं, इतनी भीड़ बाटे दादा, यही में घूमा करिहैं। और हे बेटउआ, कुछ सामान अमान तो लइके नहीं गए बाटिन? अरे दादा, लइके बाटिन, वही के तो हमका दुख बाटे। खुद चली जातिन तो चली जातिन, लेकिन हमार पर्सवा काहे का लइके गइन? हमार पर्स लइ गइन और आपन खाली पर्स यहीं छोड़ गइन। तो वहाँ पैसा कौड़ी रहा का? वही मा तो कुल पैसा रहा, जौन तोहरे लगे से 5000 रुपया लिहे रहन, वही मा धरे रहन। जौन थोड़ बहुत खर्च भय रहा, तौन खर्च भय रहा। हम सोचे रहन, वह किरावा से वापस शहर चलब घरे, और हो देखो दादा, पर्स लइके भाग गइन हमार। ए, तुका तो भौजी के तनिको फिक्रे नहीं बाटे, बस तुहे पर्स, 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 वह आपन पर्स देखात बाटे। एक तो हम अपने ई लड़िका कलुआ से परेशान हन, बिना मतलब के भगल पसारे है, रोए जात बाटे, रोए जात बाटे। इनका का लिया दिया के बाटे, हेराए गइन तो हेराए गइन। इनका मेहरारू हइन जौन मार भगल पसारे बाटे, रोए जात बाटे, रोए जात बाटे। जेकर मेहरारू हइन, तेका तो कोनो फिक्रे नहीं बाटे। ये बड़ा फिक्र करे वाला भय बाटे। हाँ, नहीं तो। लेकिन उ भतार काटी बड़ी चतुर है, पैसा लेके गए बाटिन साथे अपने, ढूंढत ढांढत फिर चली अइहैं घरे। बिना पैसा कौड़ी के हेरातिन तो ठीक रहते। बताओ, भाड़ा किरावा के पैसो नहीं बाटे हमरे सबके लगे कि चली जाई घरे। जात जात लूट के चली गए, बर्बाद कइ के चली गए भतार काटी। तो अब का करबो बेटवा, बताओ? का बताई अम्मा, पैसा लइके भाग गए बाटिन, खूब खर्चा करत होइहैं, कहूँ लाग होइहैं खर्चा करे मा, और यही मा हम ससुर परेशान बाटेन। का करी, हेरे खोजे जाई कि ना जाई? अरे छोड़ो ओका, का करबो ढूंढ के हेर के, हम करवा देब तोहार दूसर बियाह। वैसे उनके अंदर कोनो ढंग सहूर तो नीक बाटे नहीं, दिन भर बस लड़े का कह दियो सबसे, यह उनका आवत है। छोड़ो जाए दियो, तोहार बढ़िया कोनो दूसर बियाह करवा देबे, कोनो नीक बिटिया देख के। अच्छा, भैया के दूसर बियाह और हमारे बहिन तक एको बियाह नहीं, हमरे साथे गलत नहीं होत बाटे? तू पैदे गलत होई गयो दादा, आपन मुँह देखो और झिनकुआ के मुँह देखो, जमीन आसमान का फर्क बाटे तोहरे दोनों जने में। तू करेठा करिखा एस बाटे और ओका देखो गोरहर गोरहर बाटे सुंदर के। फिर कहो गलत होई गए कि सही? तुमका केहू पूछबे नहीं करे तो का करी हम? बिटिया तो बहुत तुहे देखेन देखाएन, सब तुहे फेल कई दीन तो हम का करी? और उनका तो हम एक्के जगहिया लइ गए रहन, तुरंते पास कई लिहिन तोहर भौजी। और इनहू देखते मान लट्टू होई गए रहे उनके पीछे, यही के नाते और दूसर कोनो देख ही नहीं गए। तोहर भइयो कोनो कम नहीं रहे, कहत रहे हम वही से करबे, हम वही से करबे, नहीं तो हम बियाहवे नहीं करबे। हाँ, नहीं तो हम एक से बढ़ के एक सुंदर सुंदर लड़की देखौतन, लौतन खूब सुंदर के पतुआ, कि सब देखत रह जात पूरा गांव टोला मोहल्ला। चलो जौन होए के रहा तौन होइन गे, अब का कह सका जात। उन्हीं का कौनो मर्जी छुपी बाटे एमा, कि अब सही मौका मिल गए बाटे। उनका हेरो हारो ना, रहे दियो उनका हेरान। अरे अम्मा, ऐसे कैसे हेरान रहे देई? हम जाबे भौजी का ढूंढे अपने। चुप्पे बैठा रहा ससुर, जा दियो उनका, हेरान बाटिन तो हेरान रहे दियो। वैसो भी जब देखो तब कहत रहिन, छछुंदर जैसे मुंह बाटे, छछुंदर जैसे मुंह बाटे तोहरे घर भरन के, केहू हमरे मुंह लायक नाहीं बाटे। तो जाए, अपने मुंह लायक हेरे, हेरान रहे, चाहे रहे चाहे मरे, हमें का करे के बाटे? अरे हाँ बेटउआ, एकदम सही कहत बाटे हो। अरे ई कहाँ चल दिहिस दादा? ए कलुआ, कहाँ जात बाटे हो? जात बाटेन हम अपने भौजी का ढूंढे। अरे तनी हरियन मुंह घुमाए के हमार बतिया सुन लियो। ना ना, हम नाहीं सुनबे, आज तो हम केहू के बात नाहीं सुनबे दादा। हाँ, तोरे सब ढूंढबो नाहीं, भौजी बेचारो हमार रोवत होइहैं और तोहरे सबका कोनो फिक्रो नाहीं बाटे। ओ पुलिस वाले भैया, अरे सुनो। क्या है? सर, ये कुंभ के मेले में एक औरत गुम गई है, जरा उसे ढूंढ दीजिए। ई दहजरो के पतोहवा ऐसे मानी नहीं, छिपकली का ढूंढिन के मानी। का करी, हम तो अपने बेटउए से हारी बाटेन। जब ये दूसरे के मेहरारू के ताई इतना परेशान बाटे, जब आपन मेहरारू आई जाए तो का करिहैं ये दादा? ओकरे चक्कर में तो ये हमें घरहिन से निकार दीहैं, भगाए दीहैं। जौन करत है भगवान, तौन सहिए करत है। यही के नाते इन्हें रड़ुआ रखे बाटे, रड़ुआ रहा दिया उहे नीक बाटे। हाँ। किसकी औरत है? सर, हमारी। काहे रे, ई का कहत बाटे दादा? अरे, हमार कहे के मतलब है कि हमारे घर की। बात नहीं समझते ससुर कोनो। औरत का नाम क्या था? उसका हुलिया बताओ, कैसी दिखती है? सर, उसका नाम है सुंदरी और वो दिखने में बहुत सुंदर दिखती है। हम लोग प्यार से उसे झिनका भी बोलते हैं। तो तुम कौन हो उनके पति? सर, पति हम हैं, हम हैं पति, हम हैं पति। अगर तुम पति हो तो ये क्यों फुदक रहा था छोटे पैंट वाला? तुम्हें देख के ऐसा लग रहा है कि तुम्हें तो कोई दुख नहीं है अपने पत्नी के खोने का। सर, बहुत दुख है, अंदर अंदर हम रोते बाटेन, बस खाली आपका देखाइत नहीं बाटेन। सर, इनका कोनो दुख नहीं बाटे, ये दूसर बियाह करे के तैयारी में लाग बाटे। मतलब काफी कलाकार आदमी हो तुम, लग भी रहा है तुम्हारी मेंढक जैसी आंख देख के। अरे साहब, आँख वाँख उनके बाप के जैसे बाटे, उनके बापो के आँख ऐसने है, मेढक के जैसे। वो गेंडा जैसी औरत कौन है? वो माता जी हैं साहब, माता जी हैं हमारी। अपने बहू के खोने का लग रहा है उनको बिल्कुल दुख नहीं है। कैसे मुस्कुरा रही थी खड़े खड़े, मैं तो बस वही देख रहा था। नहीं साहब, मैं बहुत रोई हूँ, रोते रोते तो मेरी आंखें सूज गई। 2-3 घंटा से तो मैं लगातार रो ही रही हूँ। तुम्हारे आने के पहले तक तो रोती रही हूँ, रोते रोते थक गई, तो उसी की वजह से थोड़ी हंसी निकल गई साहब। तुम सबको देख के मुझे डाउट हो रहा है, कहीं तुम ही लोगों ने गंगा में डुबकी लगवा लगवा कर उसे नहीं मार डाला? काश ऐसन कौनो मौका मिलत। क्या कहा तुमने? साहब, हम कहत बाटेन, ई कैसे बात करत बाटे हो दादा? ऐसा नहीं बाटे, हम अपना दुल्हन का बहुत चाहत हन। अच्छा, तो पहले ये बताओ कि उन्होंने कौन सा रंग की साड़ी पहनी हुई है? साहब, लाल। ये छोटे पैंट वाला फिर बोला, तेरी पत्नी है कि तेरे भाई की? भाई की। तो उसी को बोलने दे ना, तू क्यों फुदक रहा है बीच में? चलो, मैं तुमको इंक्वायरी ऑफिस तक लेकर चलता हूँ, वहीं से अनाउंसमेंट करवा दूंगा। ए बेटउआ, ऐसी आओ। हाँ, का है? तू तो दहजरो के पुतवा वहीं चुप्पे खड़ा रहो। जौन तू आज कारनामा किहे बाटे ना, का कही अब हम तुमका घरहिन चल के बताइब। झिनकुआ, ए झिनकुआ। का है? अरे, जब हुआँ जायो ना अनाउंस करवावे, तो अपने पैसा का जरूर कहि दिहो कि जो पैसा लेकर गई हैं, वो साथ में लेकर आवे। हाँ, नहीं तो वे ऐसन मेहरारू बाटिन ना दादा कि पैसा दबाए लीहैं, हजम कइ लीहैं, तनको चिनकबो नहीं करिहैं। अरे अम्मा, तू बिल्कुल चिंता ना करो दादा, हमें मेहरारू के चिंता नहीं बाटे अपने, हमें तो पैसा के चिंता बाटे। अगर जो 5000 रुपया नहीं मिले ना, तो हमरे सब घरे नहीं पहुँच पावा जाई। और उनका का है, उनके लगे तो पैसा बाटे, खूब चाट पकौड़ा दबावे में लाग होइहैं, उनका कौन फिक्र बाटे? अगर फिक्र होत ना, तो इतनी चंठ बाटिन कि जाए के अनाउंसमेंट करवाए देतिन, लेकिन वे जान के नहीं आई हैं, नहीं अनाउंसमेंट करवाई हैं, जब तक उनके लगे पैसा बाटे। अब का करबो बच्चा, गलती तो तुहू बहुत बड़ी कइ दिहे बाट्यो, जौन उनके हाथे में पैसा पकड़ाए दिहो, तुहू कोनो कम नहीं बाट्यो। हर चीज मेहरारू के सहारे, नाहीं तो यहीं पड़ी रहतिन वे और हमरे सब चल दिए। अरे चलो चलो भाई, 5 मिनट का काम है, चलना हो तो चलो। तुम लोग तो ऐसे कानाफूसी कर रहे हो जैसे कोई जंग पे जा रहे हो। अरे साहब, आवत हैं, आवत हैं। जल्दी आना हो आओ, मैं चल रहा हूँ। जाओ, अच्छा जाओ बेटउआ, जाओ। अरे दादा, देखो हमार पर्स कैसे गिरा पड़ा बाटे, केहू उठाई के धरबो नाहीं भय। ए सुनो, का होई गे दादा, ऐसे सभे देखत बाटो जैसे लागत है पहली बार देखे हो। अरे हमार भौजी। दूरी, दूरी, दूरी खड़ा होइके बात करो, खोपड़िया पे चढ़ा आवत बाटो, नाहीं कुछ बोलित बाटेन तो। और इतना बम्बात काहे का बाटो, हम मर गए हैं का? ससुर जज्बात के कोनो बेलुए नाहीं बाटे। हम ससुर रोए रोए मरि गेन, भौजी कहाँ गे, भौजी कहाँ गे। हाँ, भौजी भाग गए रही ना, जौन तू हेरत रहो, भौजी कहाँ गे, भौजी कहाँ गे। 2 मिनट के लिए कहूँ बहरे काव निकर जाओ, ये घर भर मिलके एकदम उपद्रव मचाए दिए थे कि जैसे लागत है कितना चाहत है। यहू में कोनो धोखा है का? चाहत तो हइये हैं। मूड़े के लगे खड़ा होइके दुनिया भर के बात ना करो, जाओ हरिया खड़ा हो, भाग यहाँ से, भाग। जात हन ससुर, आज के बाद तो हम कब्बो रोए नहीं सकते, चाहे जौन होई जाए। हाँ, तोहरे रोए के लिए जैसे हम भूखी बैठी बाटेन ना। देखियो अम्मा। नाही अम्मा का देखे, तोरे साथे जौन भय ना, बहुत नीक भय, बहुत रोवत रहो, बहुत पुपुआत रहो, भौजी भौजी कह के। देखो, रोए के नतीजा का मिला? अरे हटो हो आगे से, जाइत बाटेन हम हियाँ से। आज हम मान गएन भैया, तोहर मेहरारू बहुत खराब है, हद से ज्यादा खराब है। नाही नाही, अबहीं कहाँ, और रो। अरे ए भतार काटो, तू कहाँ का चली गए रहू, कहाँ मरी गए रहू, कहाँ छिन होई गए रहू, पूरा पैसा बटोर के? अरे गए रहन तनी बहिरे, हुआँ पंडाल देखेन तो घूमे टहरे लागेन। हाँ तो बताए के जाए के चाही ना, जहाँ मन कही तहाँ कमर मटकावत हिलावत चल दिहिन। तो हम का जानी कि हियाँ ढूंढैया मचाए दिहे, हेरवैया मचाए दिहे तनकी घरी मा। ई सब छोड़ो, पहिले ई बताओ पैसा कहाँ है? कौन पैसा? केस पैसा? अरे वह पैसा जौन हमरे पर्स से ले गए रहू। ऊ सब खर्चा होइ गया और कहाँ गए? कुल खर्चा के आयु 5000। तू तो ऐसे सनकत बाटे दादा, जैसे 5000 ना होई के 5 लाख होई गए। वाह रे मेहरारू, हम कैसो कैसो कई के जोड़ के कहूँ इकट्ठा किहे रहन, और तू टिकुली बिंदी में खर्चा के आयु। अब बताओ घरे कैसे जावा जाए, बताओ। हम काव जानी। एक काम करो, एक कटोरा ले लियो और भीख मांगो जाए के, जाओ। जब किरावा भाड़ा भर के व्यवस्था होइ जाए ना, तब चलियो तू घरे। जौन खरीद के लाए बाटियो ना, टिकुली, बिंदी, लिपस्टिक, क्रीम, पाउडर, वह सब पोत पात के बैठो जाए के। शर्म थोड़े लागत है, यही मेर कहे मा पोत पात के बैठ जाओ। तो और का कही, कोनो रास्ता छोड़े बाटियो का तू? तो और का कही, कोनो रास्ता तू छोड़े बाटियो का? तो हम थोड़े ना जानत रहन कि तू इतना गरीब बाटे दादा। ए हो, सुनो ना, एक ठो साड़ी देखे बाटन, खूब सुंदर के नीक के बाटे, ले देबो का? अरे भगवान, ऐसन मेहरारू तो कहूँ ढूंढे पे नाही मिले दादा। हियाँ घरे जाए के लाला पड़ा बाटे और इन्हें साड़ी कपड़ा लत्ता के पड़ा बाटे। बड़ी गजब के बाटे दादा, अब हमरे बेटवा के कुछु नाही होए सकत। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।